No, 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 no. का पी पी के हया, रोकते काहे ना कि गड़िया हमारे काहे मड़इया में हलाए देवैया है। पता नहीं कैसे कच्चा कच्चा रोड है तुम्हारे यहाँ, कितनी गंदगी है। एक तो दुनिया भर की गंदगी, दूसरे पैदल मैं चलूंगा उतनी दूर तक? पहले तू नीचे उतरा, नीचे उतरा तो बताई। आया बड़ा रईस बन के। बताओ, कितनी गंदगी है यहाँ पे, इसीलिए मेरा मन नहीं करता आने का यहाँ गांव में। बड़ा स्टेटस वाला भवा हया। और क्या, तुमको क्या पता, मैं इतना बड़ा आदमी हूँ, लाख 1.5 लाख महीने का कमाता हूँ, इस तरह ये गंदी गंदी सड़क पे चलूंगा? अच्छा, तो चली तोहरी ताईं हियाँ पक्का रोड पिटवाई दी का? हाँ? ज्यादा गवर्नर ना बना जाने, चुपाई मार के चला, बड़ा है। ए काकी, ठीक हौ काकी? ए बड़की माई, ए बड़की, भले है बड़की माई? ए देखा, एतना बढ़िया जामुनी के पेड़ रहा छतनारी के, यस नीक नीक जामुन फरत रही फरनवा, हमरे सब तुरत खात अघाई जात रहन। का जानी कवन उछिन्नी गाड़ा पेड़वा ही काटी दिहिस। हे मझिला भौजी हे, पेड़वा के काट दिहिस जमुनिया का? अरे भाग्यवान, पहले घर पे पहुंच जाओ, तब सबका हाल चाल पूछना। चलो, गाड़ी से नीचे उतरी नहीं कि हे हो का हो, हे हो का हो। सभ्यता नाम की जैसे कोई चीज ही नहीं है, एकदम बिल्कुल गंवार हो, गंवार। हे, बड़का सहरउआ ना बना, जाने कि नहीं? हाँ, हमरे गाँव में ऐसे होत है। तोरे शहर में होत होए तो वहीं अपन सहरउआ झारा। हम अपने गाँव में आई थी तो ऐसे रही थी। अच्छा चलो, जल्दी जल्दी पहले घर चलो। आज हमार छोटका दामाद जी आवत है, यही जान लिया आज हम बहुत खुश हई। जब से सरकारी नौकरी पाए हैं दामाद जी, तब से पहली दाईं हमरे घरे आवत है अब की। चली बहिनी, कुर्सी उर्सी मांग लाई पड़ोसिन से, आ खूब अच्छे से बिछाए उछाई दी। ये बहिनी, कुर्सी उर्सी बिछाई दिहन, हमार दामाद जी आवत होइहैं। बेटउआ से कहे रहन मिठाई लावे ताईं, जाई देखी मिठाइया लइके आवा कि नाय। हाँ, और का बहिनी, एतना दूर से आवत है हमरे दामाद जी, तो का उनका बिस्कुट या गुड़ खवाउब? मिठाई मंगाए है बढ़िया स्पेशल वाली बाजारी से। एतना चिरौरी किहन तब कहूँ आवत है, ना अवइन का नाय नाव लियत रहे। आवत है हमरे दामाद जी, कह दिया भैया 3-4 दिन रुका, आ खूब बढ़िया बढ़िया चीज बनाए बनाए खवाउब। ऐसे इतनी बढ़िया हरी हरी सब्जी के सीजन चलता बाटे, मटरियो सस्ताई गबा, गोभियो सस्ताई गई बाटे। बढ़िया लाए आउब ढेर कुल्ले मटर और गोभी, गोभौरा बनाई डराउब, फरा बनाई दियब, और पकौड़ा छनुआई दियब, बंधक पकौड़ा, गोभी के पकौड़ा, लौकी के पकौड़ा, भाटा के पकौड़ा। बढ़िया सर्दी के मौसम चलत बा, अब पना, बरा, फरा, यहू कुल के सीजन एकदम जरानी बा। चाउर और पिसा के धरे हई बहिनी, रोज एक एक आइटम बनाए बनाए खवाओ, फुलौरी, पकौड़ी, पना, फरा, बरा। आखिर हमार दामाद जी एतना बड़ा मनई है, आज पहली दाईं हमरे घरे आवत है, तिनची तगड़े में स्वागत सत्कार करे के परे ना। नाहीं कहिहैं ग रहेन ससुररिया, हमार बूढ़ा हमार नीक के स्वागतवै नाहीं करिन। जब से सरकारी नौकरी पाए हैं, तब से पहली दाईं हमार दामाद जी आवत है, उनके स्वागत सत्कार में कौनो प्रकार के कमी ना करब। हाँ, जाई देखी तो बेटउआ हमार मिठाइया लावा कि नाहीं। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई। दामाद आवई अंगना, बड़ा नीक लागई। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई। दामाद आवई अंगना, बड़ा नीक लागई। छी छी, कितनी गंदगी है, कितने गंदे लोग हैं, रास्ता ही खराब कर देते हैं। बड़ा सहरउआ भवा है, बड़ी तोहरे घिना लागत बाटे। काव करे? तोहरे सहरवा खान सबके घरे लैटरिन थोड़ा बनी बाटे कि गाँव में सबके घरे घरे लैटरिन बाटे, चारी वारी सफाई रहे। जेकरे घरे चार छह ठो लड़िका बच्चा है, कहाँ ले रखइहैं? अरे, यहाँ भी तो सरकार पैसा देती है लेटरिन बनवाने के लिए। गांव के लोग होते ही हैं एकदम जाहिल गंवार। लोगों को साफ सफाई से कुछ मतलब नहीं रहता, बस सिर्फ गंदगी फैलाना रहता है। अच्छा, बड़ा आए है तू बतावे, सोझे कॉलोनी मिली नाहीं ना गाँव में सबका, और लेटरिन मिल जाए। हमरे गाँव में चार छह 10 जने के लेटरिन आई रही, वहू प्रधान खाए के बैठ गए। हाँ? कॉलोनी वही देहे हैं बहिनी, जे उनके चापलूसी करे बा। और तब और बहिनी चीन्ह ही चीन्ह कॉलोनी वालोनी देहे हैं, चीन्ह ही चीन्ह। जेका जानता है कि ये हमका वोट देहे हैं, एकदम कन्फर्म बाटे, वही का कौनो काम करे हैं, बाकी चाहे मनई भीख ही मांगत हुए तबो ना मदद करते। चारी ओरी भ्रष्टाचार तो बा, काउ करे? अइया आए है बड़ा हुआँ इंग्लैंड से, मार छी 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 करे यहाँ। कोई निहार द बहिनी, देसी चिरैया अंग्रेजी बोल। एनहु के माई दादा पहिले गउँवे में रहत रहे। आज 10-12 साल से चला गए दिल्ली, तो लागत बा जैसे अमेरिका इंग्लैंड में रहत है। पर चला आवा हाली हाली, ज्यादा छी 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 छी, फी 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 ना करे। अरे, हमारी ये नहीं समझ में आ रहा, तो तुम्हारे गांव के प्रधान लोग क्या कर रहे हैं? ये सड़क वड़क क्यों नहीं बनवाते? अच्छा, तू एक काम करा, तू हमरे माई खिया जाए के रहइ दिया, तू चला जा ई लगे प्रधान खिया, जा सड़क वड़क बनवाई लिहा, तब वही लगे आया। Oh, no, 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 no. जब से गाड़ी मा से उतरा है, तब से थू थू, छी छी, थू थू लगाए है। गाँव में इतनी बढ़िया हरियाली बाटे, इतना शुद्ध हवा बहती बा, ओका नाहीं देखात है। के शहरवा में बड़ी सफाई रहत है, दुनियन कचरा यहर वहर बहावा रहत है। अब चुप्पे चला आवा, अब कुछ कहे ना, नहीं ठिकाने का जान लिहे। तोहरे शहर वाले हमार गउँवा बहुत नीक बा जाने, अब ज्यादा कानून गांठे ना। का जानी का करई लागे, बिटियावा हमार कब्बे ने फोन किहे रही, कही चौराहवा पहुँची है, तब ना पहिले देखाबै नाई किहिन। सोचत है केतना जल्दी हमार दामाद जी आवे, उनका अपने हाथे से खूब कुल चीज खूब नीक नीक बने बने खवाई। अरे हो देखा, वह आवत बा हमार बिटियावा, आ गए हमार दामाद जी। हे भगवान, हे काली माई, हे भगवती माई, आज हमार दामाद जी आई गए, हम धन्य होई गयन। आ बिटिया, आ, चली आ, यहाँ खड़ी है हम, आवा, आवा। आवा दामाद जी, आवा। अरे हमार माई, तहिका देखे ताई हमार अखिया तरसी गई रही। भले है माई? हाँ हमार रनिया, हम तो भले रहन है। आवा बैठा बिटिया, चला कुर्सिया बैठा। दामाद जी खड़ा काहे है? चला बैठा कुर्सिया पे। गोर धरत है माई, अपने बिटिया का आशीर्वाद दे। खुश रहा बिटिया, जुग जुग जिया हमार रनिया। भगवान तोहार आशीर्वाद बनाए रहे, तुमका ऐसे आगे बढ़ावत रहे। अच्छा बस करा बिटिया, अब चला बैठा कुर्सिया पे, जाई हम पानी वानी ले आई। हाँ जा माई, पानी वानी ले आओ, पिया अपने दामाद जी का। रहिया भर में थू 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 फू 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 करत आवत है। अच्छा बस करो, यहाँ भी बेइज्जती कराओगी? अरे यार, यहाँ कच्चे मकानों में कितना गंदगी रहती है। देखो यहाँ कितना घास फूस उगा है, कैसा गंदा लग रहा है। अच्छा ये बतावा, चुपाई मार के बैठा रहबा कि कुछ सुनइया है? पहली बात तो ई शहर ना हुए, और दूसरी बात यहाँ कानून ढेर के ना झारा। हमरे नैहरे आए हैं तो आराम से बैठा रहा, खाए पावा जौन खाए पी लिया, ओकरे बाद चुप मार के बैठा रहा। देखे है तोहरे शहर में केतना बढ़िया रहत है। अरे यार माई, ककई वकई ना धरे है, ला घोर के धई दे, एक आध बाल्टी पी लिए। ना एक आध भेली गुड़ई लाई के दे दे, खाई तब तक बैठ के। लिया दामाद जी, लिया मिठाइया खा, आ पानी पिया। हाँ, लिया देखा, हमार माई 500 रुपया किलो वाला रसगुल्ला मंगाए बा। तू का सोचे रहा, चलत हई गाँव में तो हमार माई तुमका बिस्कुट और गुड़ खवाए? लिया खा रसगुल्ला। अच्छा ठीक है, ठीक है, खा लो फटाफट, खाना है तो, और पानी वानी पी के जल्दी चलो, निकलो अब यहाँ से। अरे दामाद जी, ऐसे कैसे चलो निकलो? अब आए बा हमार बिटिया तो रहे 4-6 दिन। हाँ तो ठीक है, इनको रुकना है तो रुक जाए, हम जा रहे हैं। अरे दामाद जी, ऐसे कैसे चला जाबा? हाँ मने बतावा, इतना दिन के बाद बलावत बलावत तो आए हया, अब तो भर में ऐसे भागबा? ए बिटिया, अब आए है तो 4, 6, 10 दिन रुका, बढ़िया दाली वाली धरे है, दरी के कुल भियाई के फरा, बरा, पना, और फुलौरी, पकौड़ी, कचौड़ी कुल छान छान दी, बनाई दी, आपन दोनों जने खाई लिया, पी लिया, तब वही लगे जा जाया। ए तो माई, हम कहाँ जात ही, हम तो रुकबे करब, ये नहीं अपने दामाद जी का रोका। अरे दामाद जी, कहिए से तोहार राह लखत लखत हमार आँख फूल आई, अब आज तू अउबो किहा तो तुरंते भाग है, हम जाई ना दियब भैया। हाँ, जबले कुल चीज खूब बढ़िया से बनाए खवाए ना दियब, तबले हम जाई ना दियब। अच्छा माता जी, ये बताओ, आपके गांव के बच्चे बहुत दुष्ट तो नहीं हैं? दुष्ट माने का भैया, लड़िके तो हमरी जान सबका उतपाती हुआ थे। अरे माता जी, गाड़ी खड़ा करके आया हूँ वहाँ बीच गांव में, पता लगा उद्दंड लड़के होंगे तो कोई शीशा ना फोड़ दें, पता लगा टायर पंचर कर दे, शीशा फोड़ दे, नुकसान कर दे फालतू में। अरे दामाद जी, मानत हई हमरे गांव के लड़के खुराफाती हैं, लेकिन अब इतना उद्दंड नाय है कि मेहमान आए हैं तो उनके गाड़ी तूरी डरई है, शीशा फोरी डरई है। आ हमरे घर का मेहमान हुआ दामाद जी, ऐसे कैसे नुकसान कर दे? चिंता ना करा दामाद जी, गाड़ी कुछ न होए। अच्छा हे बिटिया, मिठाइया खाइ लिया और दमादा जी का कहि दिया खाइ लिए। ओकरे बाद चला बिटिया, अंदरवा में गद्दा वद्दा बिछाए है, आराम से वहीं बैठा। हाँ बिटिया, तोहरे घरे सोफा वोफा होए, दामाद जी बढ़िया गुलगुले बैठत रहा होइहैं। अब हियाँ कुर्सी उर्सी बैठे का आदत होबै न करे। चला बिटिया, गद्दा बिछाए है, वहीं आराम से कहि दिया दामाद जी बैठे और तुहू बैठा। तबले हम जाई खेतवा मा से धनिया वनिया नोचि लाई, चली कुछ नीक नेवर बनाई, बनाई के दी दामाद जी खाए। अरे सासू जी, मैं रुकूंगा नहीं, मैं जा रहा हूँ। अरे कहाँ जाई रहा हू भैया, जाई वाई के नहीं रहा है, अब रुका, आए है इतना दिन के बाद। तो इतना दिन पे हमार बिटिया आई बाटे, तो लइके भाग है तुरंत। अब रहा 4-6 दिन रहा, बढ़िया नीक नीक बनाउब, खात पियत जाया तब जाया। अच्छा बिटिया, पनिया पी लियो, बैठी चली भीतरिया, जाई हम धनिया पाती नोचि लाई लपक के। हाँ नहीं तो, इतना दिन के बाद आए हैं दामाद जी, उहो पहली दाएं, पहली दाएं हमरे घरे आए हैं, तो ऐसे हम पठाई दिया भाई? हाँ, बिना कुछ नीक नेवर बनाए खवाए। चलत हई झटपट दाल भियउब उड़दे के, पना बनाउब, फरा बनाउब, बरा बनाउब, फुलौरी छानब, पकौड़ी छानब। आज हमार दामाद जी आए हैं बहिनी, हमरे चार गुना ताकत होइ गई बा। यह सोचत हई काव काव बनाई डराई, काव काव खवाई दी अपने दामाद जी का। चली बहिनी, हाली हाली नोचि लाई धनिया पाती वाती। देखी पलाकी वलाकी भई होए, पलाकियो ले आई, सोवा मेथी ले आई, बढ़िया मस्त पकौड़ी छान दी। गोभिया तैयारी रही खेतवा में, जाई दुइ चार फूल गोभी काटी लाई, बढ़िया मस्त गोभी वोभी पकौड़ा छान के खवाई दामाद जी का। दामाद आए अंगना, बड़ा नीक लागै, बड़ा नीक लागै हो, बड़ा नीक लागै। दामाद आए अंगना, बड़ा नीक लागै। हाली हाली बहिनी, एतनी धनिया नोचि लिहन, एक फूल गोभी काट लिहन। चली अब एतना बनाई खवाई, त फिर आउब संझा का लइ जाब। लिया ले, का जनी के फोनवा आइ गई ही में, का जनी के सत्यार बैठा रहत, हरदम फोनवा टनकाई दिया था। ला उठाई देखी के होवे। हेलो, हाँ माई प्रणाम। अरे बहिनी तू हुआ, हम तब बहिनी के फोन कइ दी। काहे माई, तोर बड़ी बिटिया फोन करे बा, त खुशी नाई भई का? अरे नाई बहिनी, काहे नाई खुशी भई? अच्छा बतावा बहिनी, केथुक ताई फोनवा किही हू? अरे हे माई, तोर दामाद जी तहिका बहुत महान है, कहत है चला माई के देखि आई। अरे बहिनी, एतनी जोर ठंडी होत बा, का यही ठंडी में दौड़े अउबू फालतू? अरे माई, तोर दामाद जी मनते नाई है, कहत है चला माई के देख सुनि आई, आ 4-6 दिन रुकि के तब आवा जाए। ए बहिनी, तुहू का जानी कवन बात करती है, यही जाड़ा पाला म कहाँ अउबू फालतू में? ये वैसे सब सिकुड़ा बटुरा परा है, न केहू कहूँ आवत बा न जात बाटे, यही जाड़ा में तोहरे सब का जानी कहाँ उधिरियान है। अबहीं आयु आयु ना बहिनी। प्रणाम सासू माँ। हाँ ना, लिया, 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 तू ही बतलाइ लिया, लिया। बोल माई, लिहे है तोर दामाद जी फोनवा। हाँ भैया, प्रणाम, प्रणाम, खुश रहा, नीके रहा। ए सासू जी, हम सब आज आवत हई, ढेर दिन भई गए आपके दर्शन नाई भवा, आवत हई आपका देख सुन ली, वैसे तिनची हालो चाल मिल जाए। और आपके हथवा के पकौड़िया नाई खाए हई बहुत दिन से, बहुत मन कहत बा खाए का। तब हमरे सब निकरे वाला हई घर से, अब पहुँच जाब आधा एक घंटा में। अरे मोरी माई हो, एक तो वैसे जाड़ा पाला परत बाटे, वही में नहु सब जने आफत किहे हैं। त ठीक बा सासू जी, फोनवा धरत हई, हमरे सब आवत हई, निकरे वाला रहेन, हम कहन लाओ फोनवा कई दी। हाँ, अरे रे, ए दामाद जी, धरा ना फोनवा। अरे हम ई कहत हई भैया, यही तरह का जाड़ा पाला परत बाटे, ठंडी का दिन हुए, कहाँ यही जाड़ा में परेशान हुए अउबा, वहीं अपने घरे रहा, आया जिनी। नाही सासू जी, जाड़ा हुए चाहे पाला परे और चाहे आंधी तूफान आवे, आज हम प्लान बनाई लिहे हई त बनाई लिहे हई, आज आउब त आउब तोहरे घरे। अच्छा दामाद जी, फोनवा बिट्टी के दिया त हम बताई। हने ले मलकिनिया, हने ले, ले बोल, तोर माई कुछ कहत ही है तही से। का बा माई, फोनवा धर, हम आवत हई। तुहू का जानी का हरदम झोरा उठाए पहुंची रहत हू। देखत हऊ एतना जोर जाड़ा पाला परत बाटे, तोहरे नाय समझ में आवत बाटे। आयु आयु ना। ई नाय कि जाड़ा पाला में अपने घरे दुआरे रही, तपता उपता बार के तापी, तब हरदम अपने मनसेधू लइके कूद कूद नैहरे पहुंची रही है। नाही माई, खिचड़ी नकचानी बाटे, और तोरे हाथे पकौड़ी फुलौड़ी कुल खाए हम आउब जरूर। हाँ, मानब ना। जानती नहीं है माई, हमरे घरे कुछ आटा टाटा थइये ना, उहे साग भात, पलाकी भात, केतना दिन से खात खात जीव उबियान बा। सोचत है आई जाई वहीं, बढ़िया रहरी दाल वाल बने बने छौंक छौंक देहे और खाबे मजे से। वही अपने बूढ़ा बुढ़ऊ खिया रहा, चाहे साग भात खा, चाहे नून भात खा, हियाँ हमरे खिया आयु आयु ना। अरे माई, फोनवा धर, हम निकर परी है। हे हियाँ चकरटवा पहुँची है रहिया मा। अब हम आउब, हम मानब वानब ना। हाँ। अरे मोरी माई हो, फोनवा काट दिहिस। अच्छा हे बिटिया, पानी वानी पी लिहू, चला भीतरिया तोहरा सबका बैठाए आई, गद्दा वद्दा बिछाए है हुआँ, वहीं आपन बैठा उठा, तब तक जाई हम धनिया वनिया नोची लाई। तोहरे कमाए हम धुआं फूटा बा उछिन्नी गाड़ू, हरदम हरदम हमका निक निक खाए ताई अपने नैहरे आवे परत है। अरे मालकिन, जनतिन हयू गाँव दियस मा काम धंधा मिलबइ नाई करत, त कहाँ से पैसा रहे हमरे लगे? यही के मारा तुहसे कहत हई कि पठाई दिया हमका दिल्ली बम्बई, जाए कहीं रुपया कमाई। हाँ, चला तू मजे से हुआँ दिल्ली बम्बई बैठा, और चार ठो जवन भैंसिया बांधे है सड़वे, उनका के चारा पानी खवाए? खेते बारी में बाटे, मनई तिनई लगाए के मान लिया हम कराइन लेबै, लेकिन इनका के संभारे, के लाए कोयर पाती? एक ठू दुई ठू नाय, उहा पाँच पाँच छह छह ठू छीछा लिया राख ले हैं छेड़ी भेड़ी। अरे मटकाऊ, गइये भैंसिया त तबो भले रहिनी, तुहका के कही छगड़िए जियावइ का, जौन खइये छगड़िए पाली लिहे हई। दुनिया के भरम जाल अपने रोपे रहत ही न कहिए हमका। अच्छा, अब ज्यादा पकर पकर ना करा, चुपाई मार के आवा। अरे हे मालकिनिया हे, तब तो पहुँच गए अपने नैहरवा। वाह देख, वाह तोरे माई घरा देखात बा। अरे हे मटकाऊ हे, हथवा झुलावत भाग तो वही वाली वाली। ई बतावा, छूछे हाथे चलत यह, अब्बे तोहार माई काव कहिहैं? बूढ़ा बारी जइहैं अब्बे छूछे देखिहैं तब। यही के मारा कहन गट्टा वट्टा लावा खरीद ली। का हुआ, हमार माई नींद भर के दहरा बा गट्टा खाए? दुइ चार दांत जौन बा उहा टूटी जाए तोहरे गट्टा खवाई में। रसगुल्ला वसगुल्ला लिए की तो हैसियत बाय नाहीं तोहार, तो का गट्टा लेके चलबा हुआँ? चुपाई मार के चला, जौन 10-20 धरे यहाँ का बचाए रहा, हाँ, फूकी न दिया। चला, हमार माई कुछ न कहे। का बताई बहिनी, नैहरवा पहुँचते जैसे एकदम जियरा उलराई लागत है। हाँ बहिनी, इतना आनंद आवत है नैहरवा आउते कि का बताई। हाँ, हाँ, तबे तो तोहर नैहरवा से जाए के मने नाहीं कहत। आए जात हू ते ही अड्डा जमा के बैठी जात ही। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। तोहारी हई सासु, हमारी हई मम्मी, तोहारी हई सासु, हमारी हई मम्मी। लड़कन के लागई नानी राजा बड़ा नीक लागे, लड़कन के लागई नानी राजा बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अच्छा चला हाली हाली मटकाऊ, पैदरे आवत आवत वैसे एकदम मारी थकवाई दिहू। अरे चला अब्बे हमार माई बढ़िया बढ़िया बनाई के दे, नीक नीक खाबा, थका वका कुल दूर होई जाए। माई, हे माई, माई, अरे माई निकल रे बहरवा, हम आए गयन। आइ गए दलिदिरनिया, आखिर कहा सुना मानिस नाय। कहत रहन बहिनी आवा ना, यही जाड़ में हमरे जीव के आफत करे, लेकिन मानी नाय, चली आई। माई, ए माई, का आय? अरे माई, हम आइ गए, गोर धरी रे माई। खुश रहा, सदा सौभाग्यवती रहा। जब तुहसे कहे रहन है कि आयु आयु ना यही जाड़ा में, तब का करे फालतू में आवै लागी हो? अरे माई, हम तहिका बहुत जोर मोहाई गई रहन है, ये तुअर बहुत याद आवत रही। रतिया में 12-12 बजे ले तुअर सपना देखती रहन, तबै हम चली आयन। हम कहन हे चला अपने माई के देख के आई। हाँ सासू जी, ऐसे ही हमहू बहुत जोर तुहे मोहाई गए रहन, त कहन चला दोनों जने देखी आई फिर। अच्छा ठीक बा बहिनी, मोहानी रही आयु देख लियो, अब जा चली जा। हाँ? आई हाँ बहिनी, जाड़ा का दिन हुए, आ देखतिन हउ यही तरह का जाड़ा हुआ त बाटे, आ यही लागे सबकेरे निकल जा घाम घामे, ना बस संझा होई जाए, कोहरा सोहरा पड़े लागे त ठंडी लागे, यही लागे निकल जा बहिनी, घाम घामे निकल जा। का अम्मा, तहूँ का जब मजाक करत है, अबहीं पहुँचती निहाई, आ तुरंते कहत है चली जा। त का करबू हियाँ रुकी के बहिनी जाड़ा में? जा दमादव जी का काम वाम करे जाए के हुए, और अन्ना से नुकसान करबू, अनहु नुकसान हुए फालतू में, और तोहरे लड़कन का पढ़ाई लिखाई कुल लेट नुकसान हुआ हुए, ना जाबू खाना पीना के दे उनके सबका बनाई के। जा बिटिया जा, जा चली जा, हमें देख लियो, हम भली चंगी है, हमें कुछ भवा नाहीं ना, जा, जा चली जा। का रे माई, ऐसे कैसे चली जाई? हम तो कहन चलत हई माई खिया, दुइ चार दिन रहबै, माई बढ़िया नीक नीक बनइहैं, हम खाबै, तब वही लागे आउब। आ तैं कहत है जा। हाँ, सारी जिंदगिया माई तुहरे सब जनी बनाए बनाए खवइहैं, बैठी बैठी खायु। अरे नाही रे माई, तैं समनवा मंगाई दिहे, हम तो बनउबै करब ना। बढ़िया नीक नीक बनाउब, तहूँ खाए, हमहू खाब। नाहीं बहिनी, यही ठंडी में हम बजारी बजारी ना जाबे। तू जा अपने घरे, फिर कहियो आयु 3-4 साल बाद। अरे माई, ऐसे काहे कहत है रे? अब इतनी दूर से पैदल आयन है, और तुरंते तो कहत है जा। हम जाब अब ना माई, अब हफ्ता 10 दिन रहब तब जाब। लिया ले, एनहू आइ गई। अरे नन्हकी, अरे बच्ची, कहाँ तई रहे? भले है बहिनी? अरे हमार छोटकी बहिनिया, काहे गलुकवा खुला फुलाए है बहिनी? तुहका दियक के गलुकवा फुलाए है और काहे फुलाए है? अरे बहिनी, वतनी दूर से हम अपने ससुरारी से पैदल आयन हियाँ ले, आ तू हमका देख के खुश हुए चाही कि गलुक्का फुलावत यहाँ? हाँ, हाँ, बड़ी नीक तू हइयो है, तुहका देख के खुश होइ जाई। तू कब भले कुछ लइके आवत हू हमरी ताई? हमरे छोटकी दीदी देखा, हमार छोटकी दीदी हमरी ताई चूड़ी लाए बा, गले मा का सेट लाए बा, लिपस्टिक लाए बा, मेकअप का सामान लाए बा, और दुई ड्रेस लाए बा हमरी ताई, वह सहरउआ, सहरउआ। और खाए के ताई बढ़िया पाँच मेर का मिठाई लइके आए रही, खूब महंगी महंगी। जब्बे आवत हमार छोटकी दीदी, तब्बे हमरी ताई ढेर ढेर सामान लइके आवत है। और तू का लइके आवत हू? तू तो वैसे खाली मुँह उठाए के चली आवत हू। हुआँ से चली आवत हू छूछे। आ हियाँ हमरे जौन धरे रही थी, हम उहे तू उठाए ले जात हू। अरे बिटिया, जानत ही है तोहार जीजा वतना रुपया नाय कमाते, वतना पैसा नाय ना हमरे सबके लगे। अब जवन आटा जुरत है त जलेबी सलेबी लेहे आई थी, और एक आध दुइ ठो अक्कल बक्कल रहत है, मेला वाला खरीदे रही थी, ओका लाए के दी थी नाय तोहका। एक बक्कल से का हुअत है? हमार छोटकी दीदी हमरी ताई ढेर के सामान लाए बाट। हटा भागा, तू का करे हियाँ आवे लागी हू? तुमसे बोले लायक बा? अरे सढ़ुआइन, जीजौ से मिल लिया तिनची। लिया, एनहू आए है। कहो जीजा, लाज शरम तोहरे कुछ लागत है कि नाय? ऐसे मुँह उठाए चला आवत है, हरदम पहुँचा रहत है ससुरारी में। ये का होई गवा सढ़ुआइन? तोहार दीदी मोहानी रही तोहरे अम्मा का, हम कहन चला, लई चली, तुहू देखी आवा, हमहू देख ली बूढ़ा का अपने। हाँ, तब मार एकदम गरु गम्हीरे आइन गया दूनो जने हमरी माई के देखे। अरे तोहरे सबके शरम ही नाई लागत, जब्बे आवत तब्बे ऐसे छूछे हाथे चला आवत है, हाथ झुलावत, कुछ लइके ना आए होते। वही हमरे छोटका जीजा हैं, छोटकी दीदी हैं, जब्बे आवत है तब्बे दू दू तीन तीन झोरा सामान भारी भारी लइ लइ आवत है। बक, इनके सबसे के बोले, हमार छोटकी दीदी आए बा, हमार छोटका जीजा आए हैं दिल्ली वाले, जात हई उनके सबके लगे रहा कि इनके सबसे बोलब। हाँ? का रे हे माई, दिल्ली वाली बेटी आए बाटे, छोटकी बहिनी आए बा। हम तो जानती नाई रहन रे माई, यतनी देर से हम आए हैं, एक्को दाई तो बतउबो नाई किहे। चला बढ़िया बा मालकिन, सढ़ुआइनी आए गए हैं, सढ़ुआ आए हैं, वही बियाहे में देखे रहन तब से मिला नाई है, आज उनहु सबसे भेंट होई जाए। साढ़ू अउबे नाई करते, हमरी जान बहुत दिन पे आई ना है। अरे तो का करे भैया, तोहरी खान लफंगई थोड़ा करत है, मेहनत करत है, कमात है रुपया, ऐसे ना कि तोहरी खान जब्बे पावे तब्बे नहीं ससुरे पहुँचा रहा है। ये सब इज्जतदार मनई है, संस्कारी घर के हुए, तोहरी खान छुतेहरे घर के न हुए, जब्बे पावे तब्बे ससुरारी पहुँचा रहा है। आ जा रह जाए, तोहरे तो शरमियो नाई लागत भैया, जब्बे नाई तब्बे ससुरे कूद कूद पहुँचा रहा था। का रे हे माई, ई बता, इतना देर से हमरे सब आए के खड़ा है हियाँ, हमका ना बैठे कहत है, कम से कम अपने दामाद जी की ताई कुर्सी उर्सी दे दे, का ठुक बैठ जाए। और ना कुर्सी हुए तो का ठुक खटिया बिछाए दे टूटही फुटही, वही बैठ जइहैं। अरे बहिनी, केकरे घरे हम कुर्सी फुर्सी मांगे जाई, हम केहू खिया मांगे मांगे ना जाबे। त माई खटिया बिछाई दे। खटिया टूट गई बहिनी, खटिया वटिया नाई ना। अरे अम्मा, तू चिंता ना करा, खटिया वटिया के जरूरत ही नाई ना, हम यही भुइयां में बैठी जाबे। आवा बैठा हो मालकिन, बैठा। अच्छा हे माई, तुहर दामाद जी रुका है, जाती ना पकौड़ी वकौड़ी छान ला दे, चल हमही छान दी। बतावा ले, हम तो सोचत रहन पानी दाना कुछ ना दी, आ इनके दोनों जने चला जाए, तवन हो देखा, अड्डा बने बने बैठ ही गई। अड्डा बनावे चाहे गड्ढा, इनके दोनों जने हम खदेरिन के मानब अब्बे। मगतिनियो का जानी कहाँ से आए के फाटी परी, जब्बे होए तब्बे पहुँची रही हैं। माई, माई, जा रे पकौड़िया कौड़िया छान। अरे वाह, माई पकौड़ी छानत बिया। अरे मालकिन, तब्बे त महकतिन रही महर महर। ए जीजा, लिया खाई लिया पकौड़िया, बढ़िया स्पेशल पकौड़ा छाने है तोहरी ताई। हाँ दामाद जी, खाई लिया, ताजी गोभी के ताजी पकौड़ी छाने है, खाई लिया, एकदम कुरकुरे कुरकुर बाय। लिया खा जीजा, जल्दी से खा ना, अब हम अपने हथवा से खवाई दियब। हाँ। अरे नहीं, तली भुनी चीजें मैं ज्यादा नहीं खाता हूँ, क्योंकि तेल वाली चीजें बहुत नुकसान करती हैं। अरे दामाद जी, उ सहरउआ तेल नुकसान करत है, रिफाइंड, डालडा, उ सब। हम तो शुद्ध सरसई तेल में पकौड़ा छाने है, चाहे जतना खाबा दामाद जी, नुकसान ना करे। हाँ जीजा, तुहू का जनी का नुकसान फुकसान लखत है, खा खूब दबाई के पकौड़ा। अरे बिट्टी, अपने दीदी का दे, दे खाए। ले दीदी, तहू खा। खाए रहा बच्ची, खाए रहा, खाए रहा दुन दामाद जी। तै सब खाए रहा, हम गरमा गरम छाने है। औ हाँ, आए है दोनों जने, त 10-12 दिन रहा, बढ़िया नीक नीक बनाओ, खाया, फिर वही लागे जात जाया। नहीं सासू जी, मैं रुकूंगा नहीं, मैं आज ही जा रहा हूँ। कहाँ जा रहा हूँ? बहुत तुम्हार छरछरान रहा थे, आए हैं तो एक्को दिन न रुकी है। हम तो जाबे न करब, हाँ। तुम जाओ चाहे मत जाओ, लेकिन मैं जाऊंगा। अरे दामाद जी, इतना दिन से चिरौरी करत करत आज कितना दिन पे देखाई पड़ा है, तो रुकबो न करबा? अब आज तो रुकइन का परे। नहीं सासू जी, मेरा बहुत जरूरी काम है, मैं रुकूंगा नहीं। अच्छा जीजा, तू रुके चाहे न रुके, लेकिन दीदी का ना जाए दिया जाए। हाँ, दीदी रहिहैं भाई 2-4 दिन। नहीं नहीं, इनको भी लेके जाऊंगा। क्या करेंगी यहाँ रुक के? वहाँ अकेले जाऊंगा तो खाना कौन बना के देगा? खाना बनाऊंगा कि ड्यूटी करूंगा? अरे भैया, यही मारत कहत है, न तू ही जा, न वनही जाए। कुल छोड़ा जीजा, हना लिया पहले पकौड़िया खा गरमा गरम, नहीं सराय जाए। लिया खा, खा। अरे नहीं, मैं बोल रहा हूँ ना, मैं तली चीजें ज्यादा नहीं खाता हूँ। एक खा लिया, बहुत हो गया। ले जाओ अब, जाओ खा लो, आप ही खा लो, जाओ। अरे हे बिट्टी, हे लाओ, हम खाई ली जब नाई खाता है तब। यह देखा, ये भिखमंगिनियो काई कहाँ से आई गई। माई केतना कहिस लेकिन गई ना, लौट आई देखा। का रे, तै गए ना? कहन बहिनी चली जा, तू लौटी आयु। अरे माई, जब तै एतना नीक नीक बनावत है, पकौड़ी उकौड़ी छानत है, तब काहे चली जाई? लाव दे पकौड़िया, हमहू के दे, लाव खाई। बहुत हिकनी बिटिया है यू, केतना कहन चली जा बहिनी, यही जाड़म का परेशान करे हो, लेकिन मानी नाय। अरे अम्मा, तहू का जनी का हरदम हरदम इहे कहत है, चली जा, चली जा। अब देखत है, छोटकी बच्ची आई बाटे, दमादव जी आए हैं, हमहू आए हैं मौके से। अब चारों जने इकट्ठा भए है, बढ़िया नीक के बोल बतलाई ली, एक दूसरे के हाल चाल लई ली, साथे साथे रह ली एक दुई रोज, तब जाबे करब। हे बहिनी, ला कुर्सिया धारो, बिछाओ, तोर जीजा बैठे। हाँ, दू कुर्सी निकाल लाओ, लाओ, एक ठारे हम बैठी, एक ठारे तोर जीजा। हाँ, जैसे लागत बा हुआँ अमेरिका से आवती हैं, इनकी ताई कुर्सी बिछाई, कुर्सी उर्सी नाई ना। काकी खिया से मांग के लाए हैं, दुइया कुर्सी रही उनके। अच्छा बहिनी, कौनो बात नहीं ना, ना कुर्सिया वाला खटिया में बिछाई दे। खटिया ना, अब गद्दा बिछाई दिया तोहरे दोनों जने के ताई, वही भुईं बैठा। आए हैं बड़ी। का रे बहिनी, अब हमरे सबकी ताई खटिया बनाए बा। ये बहिनी, खटियावा त रहबे की, लेकिन खटियावा टूटी गए। चला, कौनो बात नाई ना हो, चला भुइये में बैठी जावा जाए अपने सब। अम्मा खिया त आए है। कहो मझिला सढ़ुआइन, जब से बियाह होइगा तब से तू तो एकदम परी होइ गई परी। बोलत ही नाय हयू, चिन्हत ही नाय हयू हमका का? अम्मा, ई के हुआ? इनका हम चिन्हत ही नाय है। अरे बहिनी, तुअर मजाक करे वाली आदतिया गई नाय। अच्छा, ई बताओ बहिनी, अपने जीजा के त नाय चिन्हियो, लेकिन हमका चिन्हत हयू? हम तोहार बड़की दीदी हुई, याद आवा? कवन बड़की दीदी? कहो सढ़ुआइन, बियाहे में जूता चोराए रहू, पूरा 5151 देहे रहन, भुलाए गयू जीजा का? अरे साढ़ू भाई, 5000 दे दिया तो इतना बता रहे हो। अरे हमसे पूछो, हमने तो 10,000 पूरा दिया है, 10,000। क्यों साली जी? हाँ जीजा जी, 10,000 कैश देहे रहे, और एक ठो सूट हमारी ताई लाए रहे, और एक ठो चांदी के पायल। अरे तो बहिनी, तोहरे छोटके जीजा ज्यादा रुपया बा तो ज्यादा देहे हैं, हम सब गरीब मनई हई तो कम देहे हई। अच्छा ला बहिनी, पकौड़िया दे अपने जीजा का, दे खाए, और ला हमहू के दे खाई। मोटका पकौड़ी खइहैं, दलिद्रिनिया हरदम पहुँची रहत है मनसेधू के लइके। ए बहिनी, यही थरिया में जरी जरी पकौड़ी बा निचवा, वह बीन बीन दे दे दूनो जने का, ले जा। हाँ माई, रुकी रहो, ले जात है। पाए तो गई, अब का लखती है, खा तू नाई? लिया खा हो, आई गे पकौड़िया, लिया, लिया खा, गरमे बा। ए दीदी, मुड़वा ये हरिया कर लाओ, तुअर मुड़वा मींज दी, पिरात होई। अरे हाँ बहिनी, मींज दे तू तब तो बढ़िया रहा। अहे दीदी, लाओ तुअर गोड़वा मींज दी, गड़िया में बैठ के आए है, थकी गए हो अभी। अरे हे बिट्टी, छोटकी बहिनी, हमरा गोड़वा मींज दे, हम तो पैदल आयन बहिनी, बहुत जोर थकी गए हई। का कहियो, तोहरा गोड़वा मींज दी? दलिद्दरिनिया, तोहार गोड़ का करे मींजी? जब्बे आवत हू तब्बे छूछे चली आवत हू। कुछ लइके आवत हू हमरी ताई? हमार छोटकी दीदी केतनी नीक बा, जब्बे आवत है तब्बे हमरी ताई दुई झोरा से कम सामान नाय लइके आवत। जेतना कपड़ा पहिरी थी सब अपने दीदिन के दिया पहिरी थी। झाला, बाला, किलियचर, बक्कल, केतना केतना सामान हमार दीदी हमरी ताई लइके आवत है। आ तू का लइके आवत हू? जवन धरे रही तू लइके चली जात ही। ऊपर से चली इनका गोड़ मींजे, गोड़ नाय कहा गटइया भले दबाई दी पकड़ के। ये बहिनी, छोटकी बहिनी रुपया वाली हई, तब ढेर ढेर ले आवत हिन। अब हमरे नाय वतनी रुपया बा त नाय तुहे कुछ ज्यादा दे पाई थी, लेकिन मेला वाला रहत है त 100-50 जरूर दे के जाई थी। 100-50 रुपया में आज काल ही का मिलत है? अरे जनती नहीं, सढ़ुआइन ज्यादा कमाबे नाय करी त कहाँ से तुहे ज्यादा दिए? तो साढ़ू भाई कमाते काहे नाय ढेर ढेर, तौने हमरे खान तोहरा इज्जत हुए। अब देखा ही है, कहाँ हम और कहाँ तू, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। हाँ, और का, बहुत सही कहा जीजा। अरे साढ़ू भाई, कमाई तो बहुत, लेकिन कुछ जनाबे नाय करते गाँव मा। अरे गवइया, वहीं अपने सहरवा के वरिया कहूँ एनहू के नौकरिया लगवाए देते, एनहू कमाते तोहरी खान। हाँ साढ़ू भाई, वही अपने कंपनी में हमारा नौकरिया लगाई लिया, चली हमहू वहीं कमाई। मेरी कंपनी में तो काम नहीं खाली है, लेकिन मेरे घर पे करना हो तो बताओ, नौकरी लगा दूंगा। हाँ, हाँ, गवइया चले, चाहे घरे लगावा, चाहे कंपनी में, कमावा खाली मिले के चाही। अरे साढ़ू भाई, बढ़िया बा, घरे लगाई दिया, वहीं बस सढ़ुआइन के देखबो करब, वहीं कामो करब, बढ़िया नीक नीक बनइहे, खाबो करब। अबे बनाई दे दिया, खाई ली है। वैसे भैया, ई बतावा, कमावा कवन करे के परी? कमावा ज्यादा कठिन नाई ना। हमरे घरे एक ठो कुत्ता पाला बा, बस वही कुत्ता का लेटरिन रोज साफ किहा, 10,000 महीना पउबा। अरे नाही साढ़ू भाई, यका हम ना कइ पाउब, कौनो दूसर काम हुआ तो बतावा। अच्छा ठीक बा, जब ओका ना कइ पउबा तो एक काम और बा, तू हमरे घर में जितनी लेटरिन बा, बाथरूम बा, ओका कुल साफ किहा। अरे मोरी मैया हो, का गवइया, अब अपने साढ़ू से तू अपने घर का लेटरिन साफ करउबा, इहे काम बचा बा इनकी ताई, यका कुली ना करिहैं ये। अच्छा, एक काम और है, हमारे पूरे घर की साफ सफाई करना, झाड़ू लगाना, पोछा लगाना और मेरी औरत का कपड़ा साफ करना। इतना काम करोगे तो 10,000 महीने का मिलेगा। हाँ साढ़ू भाई, इतना ना गिर गवा है कि चली सढ़ुआइनी के लुगा छाँटी। तब हो गया तुम्हारा, जब तुम कुछ काम ही नहीं कर पाओगे तो तुम अमीर नहीं बन सकती। अच्छा सासू जी प्रणाम, हम लोग जा रहे हैं। अरे भैया, अब इतना दिन के बाद आए रहा, कहन हफ्ता 10 दिन रुका, कुछ बनाई खा, तब वही लागे जाया। जावा कि ना न जीजा, हाँ, जाना कि नाय, रुका हफ्ता 10 दिन, बढ़िया, तब वही लागे जाया। अरे नहीं, हमको बहुत जरूरी काम रहता है, हम रुक नहीं पाएंगे। तुरंते है आए, तुरंते भाग है, कहा थई भैया रुका। हे माई, चिंता ना कर, हमरे दोनों जने रुका थई, जौन जौन तहिका बनावे के होए बनाओ, हमरे सब खाब। जब हमार छोटकी बिटिया नाय रुकत बा, छोटका दामाद नाय रुकत है, तो का करे तोहरे दोनों जने रुकबा? जा अपने अपने घरे, हमरे घरे रुका उका के नाय ने। देखत यहाँ वैसे एह तरह ठंडी हुआ थी बेटा, ये ठंडी बहिनी हमरे घरे रुका उका ना, जा अपने अपने घरे, अपन अपन घर द्वार संभारा। अच्छा हे माई, जब नाय रुके दिया थे, तो हमका कुछ अनाज दे दे। देखत है तोरे इतना ढेर के खेत बाटे, और भूसम भर भर धरे है ढेर ढेर अनाज, चाउर होए, गेहूं होए, दाल होए, चना धरे होए भी। हमरे घरे कुछ खाए के नाय न माई, यही के मारे हमरे सब आए रहन, कहन चली अम्मा खिया 10-12 दिन रही, वहीं पेट भर के खाई ली। लेकिन जब ना रुका दिया है अम्मा, तो आधी बोरिया चाउर दे दिया, थोड़ी गेहूं दे दिया, चना दे दिया, दाली दे दिया, और आलू ये तैयार होए माई, तीन चिक आलू खोद के दे दिया, और गोभी वोभी दे दिया, कुल दे दिया अम्मा, हम लेके चली जाए, वहीं अपने घरे रहब, वहीं बनाउब खाब। दलिद्रिनिया, हरदम हरदम तू मांगे पहुंच जात हू, केतना तुहका दी, हाँ? जा वहीं अपन खरीदा खा, हमरे नाई ना अनाज फनाज, है नाही तब। अरे हे माई, दीदी के बतिया सुन के हमरे बड़ी दरिया के लागत बा। मान थई हम तिनची हाही फाही घरे होई गएन, लेकिन तब हुए तो हमार दीदी न। का करबी माई, उ भुसवा में इतना ढेर कुल्ले चना धरे है, सरसों धरे है, दाल धरे है, चाउर धरे है, गेहूं धरे है, कुल तो भर भर धरे है, परुइया वाला धरे है। दे ना देती वहमा से निकाल निकाल थोड़ी थोड़ी दीदी का। ले जाए अपन बनावे खाए। गरीब है तो का, आखिर तोहर बिटिया तो हुए। अरे हे बहिनी, ये सब आई ना कि अब्बे हम गेहूं, चाउर, धान, सरसों मान लिया दई देबे, तो केतना दिन खइहैं? बहुत खइहैं, महीना डेढ़ महीना खइहैं। आ तू तो बिटिया रुपया वाली है, तोहार मनसेधू इतनी इतनी रुपया कमाता है, ये सुनाई करती हो, कुछ रुपया वही दे दिया अपने दीदी का, अपन जइहैं खरीद लइहैं जौन चीजन के घाटा हुए। आ चुप रह तू माई, का करे हम दे दी रुपया? काहे बहिनी, आखिर तोहार दीदी न हुए? दीदी हुए तो का करी, दीदी हुए तो, ए नहीं तो मनसेधू हमार कमात बा, हमरी ताई की हुआ दीदी की ताई, चली दीदी के दई दी। चला हो, चली गाड़ी में बैठी, जल्दी चली अपने घरे, चाहे केहू खाए चाहे नौजे न खाए, है नहीं तो। देखियो बहिनी, ऐसन हुआ था गरीबी। अरे गरीबी में भाई भौजाई बहिन केहू नाय हुआ था। अरे बहिनी, जब हमार सग महतारी जे हमका जन्म देहे बा, उ नाय हमार साथ दियत बा, त और के का काव कही? बाकी बहिनी, वीडियो नीक लागे होए तो वीडियो का लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाओ, और हाँ, कमेंट लिख के जरूर बतावा जाओ कि कहानी आप सबका कैसी लागे।